लावा, लावा नातिन, अब हमें पतोहियन के गोहरावे कौनो जरूरत नहीं है। अब हमार स्वीटी नातिन होइ गए हैं हमें चाह पानी दिए के लिए। अब हमार स्वीटी नातिन खुदे दियत ही, पतोहिए चाहे दिए लिए चाहे नहीं। ये सब गोहरावे का परत रहा, गोहरावत गोहरावत मुँह पिराए लागे। अब जब से हमार स्वीटी पानी पत्ता दिए लायक भई, तब से यही हमार ध्यान धरत ही। अब बैठा तनी खिलाए ली अपने नातिन का। नाही दादी, आज बुआ आई है, तुम बताए रही हो ना हमसे काल संझा के कि तुम्हार बुआ आई है, तो आज बुआ आई है, जाई तहा बुआ के ताई चिज्जी लावे। अच्छा, अच्छा, हमार नातिन बुआ के ताई चिज्जी लावे जाती हैं। कौन चिज्जी लउबू बिटिया रानी? खाना तो घरेन में बनत है, सब चिज्जी तो घरेन में धरी है। हमार बिटिया रानी कौन चिज्जी लावे जाती हैं? बैठा, कहूँ जावा ना बहन, तुम्हार बुआ आए जइहैं। आए ना जइहैं अम्मा, स्वीटी के बुआ आए गई। नमस्ते अम्मा। नमस्ते, नमस्ते बिटिया। अबहिन स्वीटी हमसे कहतिन यहाँ बुआ आ जइहैं, तो हम कहिन हाँ आ जइहैं। पाए लागी सासू अम्मा। बना रहा, बना रहा बेटवा, और सब भले है ना घरे मा? हाँ सासू अम्मा, सब भले है घरे मा। अब यही कहत रही, चला हमें घुमाए लावा, चला दू चार दिन के ताई छोड़ देहा। तो हम कहिन चला अच्छा, छोड़ी नहीं आई, और लगोही गोही तो भरदरा नहीं है हमरे खिया। चला बेटवा, भले लइके चला आया, इतने दिन के छुट्टी परी रही महीना भई के। हमार बिटिया के आवे के एको दिन रोजी ना लाग। अब का करी, बतावत तो रही ही कि जौन देवरानिन रही, अब देवरानिन सब अपने अपने मइके गए रही ही, तब बड़े हुए के नाते नहीं आए पाइस। चला कौनो बात नहीं, अपन दू चार दिन के ताई आई हैं, रह लिए। और फिर लगवही तो भरदरानिन है, जाए भैया अपन काम धंधा देखे जाए, ससुरन में रहे गुजारा है। बैठा बेटवा, बैठा खटिया पे। नमस्ते बुआ, और सब ठीक है ना? गोलू के नहीं लेके आयु का? नाही, नाही स्वीटी बिटिया, गोलू का नहीं लेके आइन, गोलू पढ़े चला गए रहे हैं। और तुम ठीक है ना, तुम स्कूल नहीं गई का आज? अरे का बताई तुमसे बिटिया, जब से सुनी बुआ आवत हैं, बुआ आवत हैं, मारे जैसे बुआ कबो आइन ना हुआई। अतनी खुश यहाँ स्कूल नहीं गई। महतारी खाए वाए का बनैस परी अठा सब्जी, टिफिन उफिन भर के धरे रही ही, तैयारे नहीं भई। तो हम कहिन अच्छा रहा दिया, बुआ आवत हैं वह के मार खुश यह नहीं जाए के मन है तो कौनो बात नहीं, काल्ह जइहैं। हे अम्मा, हमार स्वीटी हमें बहुत मयात ही, आखिर हम का करी भला, हमार यही मन कहा थे, हमारे तो स्वीटी का अपने घरे लेहे जाई। हे बुआ, हम तुम्हरे साथे तुम्हरे घरे चलबे, अब की जाए लागू हमें लेते चलू अपने घरे। अरे स्वीटी बिटिया, तुमका तो हम अपने घरे लेते न चली, लेकिन कि का करबे करी, अब जौन है तुमहू तो अकेले यहाँ, तुम्हारे मम्मी पापा का करिहैं, दादी अम्मा का करिहैं, हम तुमका लेते जाब तो। अब की हम बुआ तुम्हरे घरे चलबे, हाँ, चाहे जौन हो जाए। चलो अच्छा ठीक है, ठीक है, जो जाए लगबे तो फिर चलियो। कहाँ है सबके वो बे देखानी नहीं यक्को मिला, देखत नहीं है कि हाँ नंद नंदुआ आवा है पानी पत्ता दिए। मम्मी, ओ मम्मी, बुआ आई है, फुफ्फा आवा है, पानी लेके जल्दी से आवा। यह घर के रिश्तेदारन से तो हमारे जीव कचुआएगा है। कहूँ यह बुढ़च्ची के बिटिया पहुँची रहे, कहूँ बहिन पहुँची रहे, कहूँ बहिनी के पतोहिया पहुँची रहे, कहूँ केहू पहुँचा रहे। यही बिना मामा के बिटिया, नाना के बिटिया, दादा के बिटिया, सब पहुँची रहा थी। हमारे जीव कचुआएगा है पानी दियते दियते। यह मंझली तो निकरते नहीं घर से, वह तो जौन है लग जात है जौने टहली में, ओका पानी पत्ता केहू का दिए इनका ना कहा है, हम इनका दिए लिए के परत है। हमारे इतने जोर से जीव कचुआएगा है ना, यही मन कहत लौटार दी उठे मान पानी पत्ता केहू का ना पूछी। लिया जीजा पानी पी लिया, लिया दीदी तुमहू पानी पी लिया। स्वीटी तुम हियाँ का करत यहाँ? आखिर स्कूल नहीं गऊ, कापी किताब उठा के पढ़ लिख नहीं सकतू? यही करियो बस, यही कहती वह कहती बैठी रहियो। इतनी महंग महंग फीस परत है, इतनी महंग महंग किताब कापी आई है, सब फ्री में आई है। अरे तो स्वीटी के बुआ आई हैं, तनी के देर बैठ लिए हैं बुआ के लगे, बुआ खेलावत हैं, तो तुमका ये कौन हिम्मत झाड़ पर संताप है, हैं? आखिर वह के बुआ नाही। देखा सासू मम्मी, जे पैसा कौड़ी लगावत पढ़ाई लिखाई में, वही का पढ़ाई लिखाई कीमत पता चलत है, समझू कि नहीं? तुम तो सरकारी स्कूल में पढ़ाए होबू, तो तुमका का पता कौन इतना पैसा कौड़ी लागत है स्कूलन में, इतना इतना महंग हम फीस दीत है, जब पढ़िए लिखिए ना तो हमें ना खाली ये बात कच्चर करी है। अब तुम्हार रोज रोज रिश्तेदारे आए के बैठा रही हैं, तो उनके ताई रोज रोज सूटी स्कूल न जइहैं। के आए हमारे रोज रोज रिश्तेदारे आवत है, आए? के आए आवत है? रिश्तेदारे हैं कि हमार बिटिया आए, आए? यह के घर नवा आया, यह के घर नवा तुम बड़ी चली यह बतावत या काल काल के चली आवत यह रिश्तेदारे। अरे रिश्तेदार उबे जाब करत ही मनई घर मा। बुढ़च्चो, तुम्हरे घर मा इतना रिश्तेदारी फराद है, और हम केहू घर मा आस पड़ोस मा अपने मायके मा कहूँ देखे नहीं है, इतना रिश्तेदार रोजे फाट परे रहे, नमकीन बिस्कुट न पहुँचे। अच्छा, हमसे ज्यादा लड़ाई झगड़ा तो करियो न, समझू कि नहीं? जौन काम धंधा है शांति से जाए के करा जाए के। हमार बिटिया आई है, जिनका बोझ होई गए, एको मिनट रुकी ना। स्वीटी, तुम हमरे साथे चलत या कि नहीं चलत या? ना चलत हो तो कि उठाई बांस। जा, जा स्वीटी बिटिया, मम्मी पढ़ाई करवावे जाती हैं, जा, जा हमरे साथे रह लिहू ना। अब जा मम्मी, जौन काम मिला हुआ स्कूल में, जा कर लिया जाए के। हम तुम्हरे मायके यही ताई आइत नहीं, जब कबो हमका कहत हू लइके चले का, तो हम कहित रस्ते में छोड़ के चला आवे, मुला तुम्हरे घरे ताई ना जावे। होई गवा ना अपमान। मम्मी, अबे भौजी हन के आदत गए नहीं, जौन आदत पहले रही, वही आदत अबे है। जब से हमार पापा खत्म होइ गए, तब से भौजी हरी यही तिना करे लागी ही। हमार शादी ब्याह नहीं भा रहत यही तिना, जबे देखे तबे हमें मारे पीटे, हमसे सब टहल करवावे। कौनो तिना तो हमार शादी ब्याह भा, लेकिन कि अबे अगर एको रोज खाए जाए थे तो बात वही रहा थे। कबो सही से पूछती जाचती नहीं कि पानी पत्ता कबो सही से दे दिए। हे बिटिया, तुम चिंता न करे, इनके सबके हिम्मत नहीं है, हिम्मत नहीं है हमरे होते हुए। और फिर तुम्हारा शादी ब्याह कई दे यही हमरे ना रहे पे, आयु चाहे ना आयु इनके सबके ठाई। अरे मम्मी, का अउबे? हम कबो ना अउबे, तुम ना रहबो तो। अबे भला तुमहिन का देखे के ताई तो और कह के चली आई थे। और जब केहू पूछबे जाचबे ना करे तो हियाँ हम का करे अउबे करबे, चाहे अपने घर में नूने रोटी खाबे, लेकिन कि मायके के घर ना देखाबे। अच्छा, हम चलित है, तू वहूँ चलिहो कि रहिहो? अपमान तो होइगा है। हे बेटवा, समझित है हम अपमान होइगा है, पतोहियन के आदत यही है। हम कतनो मुँह पकड़ी, मुला पकड़ नहीं पाइत, का करी फिर अब। लेकिन कि अब तुम सब समझदार है, ये इतना बुरा माने लगबा तो काहे ताई के उजने हमरे घरे अउबे जाब करबा। रह दिया, अब आई हैं बिटिया, रह ले अपन दो चार दिन हमरे साथे, हमरे ताई छोड़ दिया। और भौजाइन हन के ना कौनो सहारा है, ना कौनो उम्मीद है उनसे सबसे। अच्छा, फिर हम चली थे, तुमका जौन दिन आवे का रहे फोन करी, हम अउबे लई जाए। चलो ठीक है, अपन अब आई नहीं तो दुई एक रोज रह ली, और ये घर में रह के तो हमारी एक चूर मन नहीं कहते। इन्हीं अम्मा की वजह से आई थे, नहीं कबो आउब जाब थोड़ा। अम्मा तुमसे का बताई, मुला कि भौजी हन का यही तिना रिश्तेदार के सामने ना कहे का चाहिए। अब का बताई बिटिया तुमसे, तुम तो सब घर के हालत जनबे करत हो। सही बात तुमका का बताई अम्मा, यह सब हालत तुम्हारे न वजह से भया है। तुम अगर पहले सुधारे होतू ना, तो यह सब कुछ न हुए पाते। चला बिटिया, हुए सही, अब जसक चलत है, चले दिया। हमार हाथ गोड़ काम नहीं करते, यही के ताई हम कुछ ज्यादा बोलित है नहीं। कहाँ बैठी बड़कई जीजी? बहिनी चल तो वही पेड़वा के तीरा बैठा जाते, यही न बढ़िया घाम वाम नहीं है। स्वीटी कतना दिहू, खाए भर का दिहू कि नहीं दिहू निकार के? नाही, स्वीटी का 10-12 पकौड़ा दीन है, ज्यादा नहीं दीन। हम कही ना बहिन, जो ज्यादा दई दियबे ना, ते अपने बुआ का जरूर कह के दई दीहैं। और ऐसा तो जब ज्यादा ना दियबे, तो फिर भले रही, अपने खइहैं बस। यही के ताई तो हम स्वीटी का दीन, हियाँ लइके चली आइन। हम कहिन चला वहीं पेड़े तीरे बैठ के खावा जाए, बुढ़च्ची का ना दिया। नहीं, अगर बुढ़च्ची के दई दिए तो कहे बिटियो का दिए का। अरे बच्ची, लेकिन ये हमें पूर भरोसा है, स्वीटी जौन है ना, 10-12 पकौड़ा दे है, भला तीन चार ठैया खाए लिए, भला दीहैं न बुआ का अपने। बुआ का न जानी उनका काव दई दिया थी, कितनी मिठान रहा थी बुआ से कि हम काव बताई, कितना भड़काई थी, लेकिन कि यस उन्हीं के घुसी रहा थी। दाल चाउर धरा है बना, खाए के भूख लागे तो खाए लीहैं निसार के। का हुआ उनके आगे पीछे केहू लइके घूमे का खाना? अरे बड़कई जीजी, तू हूँ उनके पीछे परेशान यहाँ, खाए चाहे ना खाए, दाल चाउर बना धरा है, हमारे सबके फर्ज रहा बनवाए के, बनाए के धई दे यही। अब चाहे खाए चाहे ना खाए, और सोचे जो कि पकौड़ा दिया तो पकौड़ा थोड़ा दिया भाई, ये में तेल मसाला लागत है कि फ्री में बना थे। जब देखे तब यह पहुँचिन रहा थी, जब देखे तब यह पहुँचिन रहा थी। हमार मन यही कहा थे, कौनो विधि से इनका ऐसा कह दी मइके से कि ये मइके आवे कबो नाव ना लिए। वही तो हमहू हमेशा सोचा करी थी कि कुछ ना कुछ ऐसा कह दिए कि यहके मइके आवे के नाव निशान मिट जाए। ये आवत न तो हमार जीव कचुआए जात है। एक जुगाड़ हमरे दिमाग में बहुत अच्छा आवा है। का आवा है बड़ी जीजी? हमहू को तो बतावा। अब तुमका बहिनी यही ठई ना बताउबे, चला पहले भीतरी चला कमरा में, तब बताई बैठई। ऐसा बहिनी कौन जुगाड़ है जौन तुम हमका यही ठई ना बताउबो, कमरे में बताउबो? चला अच्छा चली फिर, अब चाहे जौन जुगाड़ बतावा, लेकिन या नंदी का घर छोड़ावे के ताई हम सब जुगाड़ करबै। हाँ बहिनी हारियो, का करी, नंदी इनके से तो हमारे जीव कचुआए गा है। या बुढ़च्ची के रिश्तेदार एक ना एक ठैया रोजे विराजमान रहत ही। भला बतावल, हम और कौनो काम धंधा करी कि इनके चाहे नाश्ता में लाग रही? अब हम कौनो चीज ऐसा करबे जौने से इनके सबके आउब जाब बंदे होइ जाए। चली त है देखी कौन हमार जीजी जुगाड़ बतावत ही हमें। कई जीजी, का करे वाली अहा तुम? हमें तो कुछ भी तिनको भे समझिन में नहीं आवत है। अबहिन तुम्हरे सब समझ में आ जाए, सब समझ में आ जाए, तनिक बियर रुका तो। एक सेट हमार है, एक सेट तुम्हार है, देखत अहा ना? अब देखा या हेरात कैसे। स्वीटी, ओ स्वीटी, तनी के बुआ का भेज तो। कह दिया कि उनकी भौजी बुलावत हैं, कछु देखावे के ताई। का बा छोटकई भौजी, बड़कई भौजी, काहे ताई बोलाए हो? सूटी पठाई, कहीं मम्मी बोलावत हैं। अरे आवा नंदरानी, हाँ आवा, तुमहिन का बोलाइन है दीदी। बैठो हियाँ, देखा तनी के हार दो मिला सेट लेहे, यही अच्छा है, परसिंद है तुमका? हाँ भौजी, हार तो बहुत अच्छा है, बहुत परसिंद है हमें। दो जनी के सेट बहुत परसिंद है, अच्छा है। कतने के आए, सोने के आए ना भौजी? हाँ दीदी, सोने के आए। लीन ही, अब की हमरे भाई के बियाह परा है, इनहू के भाई के बियाह परा है, तो जनबे करत भाई सोना चांदी पहिने रहे तो बहुते अच्छा लागत है। वही के ताई लीन ही, तो तुम आई रही, हम कहिन कि बोलाए के दीदी को देखाए दी कि सेट अच्छा है कि नहीं है। हाँ दीदी, हमरे भैया के बियाह परा है, तो वही नौता उता हमें मिलिन गा रहा, काबेन से जनते रहिन है। हम कहिन हमहू अपने ताई एक ठैया सोने के हार वार लैली, सोने के हार नहीं रहा है। अच्छा है ना? हाँ भौजी, बहुत अच्छा है। जौन है कि हमार भौजी दोनों पहनिए तो चार चांद लाग जाए, बहुत जमी तुम्हरे दू जनी के ऊपर। बढ़िया यहाँ पे धोती पहिर लियो लाल लाल, नहीं गुलाबी गुलाबी, बहुत अच्छी लगबू। हे छोटकी, देखत अहा दीदी कहत है ना, बहुत अच्छा लागी, यही के ताई हम कहत रही न पहिना जाए। अच्छा हे छोटका, लिया बे लई जा, धई दिया वही अलमारी में, हमरे जौन अलमारी है वही अलमारी में रखियो, ठीक है ना? ठीक है दीदी, जौन तुम्हारा अलमारी है वही में सबसे ऊपर वाले खाना में धई दिया, जौन सबसे ऊपर डिब्बा बना है, और चाबी वही ठाई धई दिया, ठीक है, जैसे निकारे उकारे के तुम्हें जरूरत पड़े तो। ले अच्छा लई जा, धई दिया, नहीं हेराए ओराए जाए, यह कह दे सोने के चीज की नहीं दीदी। और का भौजी, सोने के चीज बहुत संभार के धरे के पड़त है। लई जा भौजी, धई दिया जाए के। ठीक है बड़ी दीदी, हम लई जाए के धई दीत है। अच्छा हम हो जाए तो तनी की अम्मा के लगे बैठ ली, बतलाए ली, नहीं अब हमारे जाने वाले दिन निकचान है। अब का करिहो जीजी तुम, हमें तुम्हारी एको चूर प्लाने समझ में नहीं आवा है। अरे अब का करबै, यह सोना चांदी सब जाए पर्स में इनके। देखो अबहिन, अब सब इनके पर्स में जाए के धरे का है, और फिर बताउब हम कि इनके सामाने कहत रहिन अलमारी में धरे का, यहीं रही ही, चाबियो बतावत रहिन कि वहीं ठाई धरी है, सब यहीं सुने है, यहीं ओका जौन है कि हमारे सब गहना चोराए ली, और फिर इनके झरका लीन जाए तो इनके वही पर्स में निकरे सब सोना चांदी। हे जीजी, तुम तो बड़ा बढ़िया दिमाग लगायो। राम की मर्जी, हमरे खुद कुछ समझ में नहीं आवत है, सारा सारा गहना गवा कहाँ? बड़ी दीदी, आपके चाहे कुछ भी समझ में आवे चाहे नहीं, लेकिन हमरे सब कुछ समझ में आवत है कि आपके सारा गहना, हमार सारा गहना गवा आखिर कहाँ। कहाँ गा है बच्ची, कहाँ गा है? तुमका कहाँ समझ में आवत है? अरे कहाँ का गा है? जब तुम हमका यह सब गहना ठिकाने पे धरे कहत रहो हो, या कहत रहो कहाँ जा हमरे अलमारी में धई दिया जाएगा, तो देखो नहीं को आए रहा है, हैं? देखो नहीं को आए रहा, भुलाए गए बड़ी जल्दी। अरे का भई बच्ची हरियो, छोटकी बड़की, का भैया अलमारी अलमारी काहे ताई बाहर लाए लाए धरत अहा? उन्हीं अपने रानी बिटिया से पूछा, अपने रानी बिटिया से का करे यहाँ घर में, ये इतना उनका करे का घर में मिला है। अरे कहूँ अंते जाके करती तबो भले में रहती, मइकेन में यही तिना करी, भौजाई के गहना चोराई। या कावा रे तोय कहत है, या कावा कहत है? हमार बिटिया के के गहना चोराए है, के के गहना हमार बिटिया चोराए? का करे हमार बिटिया? हमरे बिटिया के पास खुदे मारे के गहना है, ओके पास इतनी जेव जेवरात या है, अकेले नहीं है अपने घर में, वका काहे कमी है? काहे ना चोराए? हम दो मिला दिखाए ने, हम कहें दीदी का दिखाए दी, इतना सुंदर सुंदर हार लेहे रही ने, हम कहें ला दिखाए दी, कम से कम या थोड़ो जानत रही ने कि दिखाए दिया बेटी यही चोराए ली है, देख लिया। अब हमका सबका आज पहिन ओढ़ के जाए का है अपने अपने मायके, तो हारे के नहीं पता है। अउ का सासू अम्मा, छोटकी सहिन तो कहत है, तुमका विश्वास नहीं है तो अपने बिटिया का बोलावा, पूछा वहसे, कहि दे अपन परस लइके आवे, देखा ना धरे हुए वही में तो कहियो। हे भगवान, हम कबो यह सोचे नहीं रहेने, तुम सब इतनी बढ़ जइहो कि हमरे बिटिया के ऊपर चोरी के इल्जाम लगाए देहो। रहि जा, रहि जा बहिने, अपने बिटिया के हम फौरन बोलाइत है। बच्ची, ओ बच्ची, बच्ची सीमा, हियाँ आवा तनी के अपन परस लेते आयु। का है अम्मा, काहे के ताई परस लइके हमें बोलाई हुई? का करी बिटिया, तुमका पर्स लइके ना बोलाई? अब जौन चीज नहीं भा रही है घर मा ना, वहू चीज हुअत है। देखाई दिया इनके सबके मुँहे पे, अपन पर्स खोल के देखाई दिया, कौन गहना गीठी इनके चोराए हा तुम? गहना गीठी? कौन गहना गीठी अम्मा हम चोराए हैं कह के? वही गहना गीठी, और कौन गहना गीठी? जौने का हम सब तुमका दिखाए रहे हार, सोने सोने के लेहे रहे दो मेला अपने अपने ताई, वही गहना गीठी। हम सब तो तुमका दिखाएन अपने के नाते कि अपने नंदरानियन का दिखाई दी, हम नहीं जाने तुम ही चोरउबो। अरे भौजी, या तुम का कहत यहाँ? या तुम का कहत यहाँ? हम कहाँ के हार वार चोराए यही आए? हम तो तुम्हारे कमरा में गबो भय नहीं यही न। सासू अम्मा, तुमका इनके बात पे अगर इतने विश्वास है तो इनके बिया के देख लिया, अगर हम झूठ बोलत होई तो हमरे 100 तमाचा मारा। हाँ सासू अम्मा, छोटकी का हुआ गलत थोड़ा कहती है, सही तो कहती है। अगर हम सब झूठ बोलत होई तो फिर बतायू। एक चक्कर इनके बिया के तो देखा, हम सब इनके सामने बतलात रहिन यही अलमारी में धरे का, या नहीं जान पाई नंदरानी चाल चल दी है, हमार सबके सब गहना गीठी चोराए ली है। नहीं इनके सामने कबो न बात करी तो सोना चांदी धरे के। हम या नहीं सोचे रहिन, हम या नहीं सोचे रहिन हमरे मायके में हमार इतना अधिक अपमान होई। नहीं हम अपने मायके आवाइन जाब छोड़ दीत। हे बिटिया, डेराए कौनो जरूरत नहीं है, जब कर नहीं तो डर नहीं। जौन है कि पर्स देखे कहती है ना, तुम अपन पर्स दिखा दिया ही लगरते। हे मोरी अम्मा, लिया तुमहिन देख लिया, का हम दिखा देब, हमार इतनी हिम्मत कहाँ है कि तुमका सब जनी का अपन परस दिखाई। अब जो चोरी के इल्जाम हमरे ऊपर लागिन गा है, तो देखिन लिया, अब निकरे खोए निकरबे करे जो धरे होबे तो। ए बिटिया, तुम यही दिना बात न करा, तुम्हारे महतारी का तुम्हारे ऊपर पूर विश्वास है। पूर विश्वास है तुम्हें ना, तो फिर देखा, तो फिर देखा बहिन ना निकले नहीं ने कहे ना, तो फिर कहू हमें कि तुम्हारे पतोहिया झूठ बोलत रही ही। बिटिया, या का आवाए आए, या का आवाए तुम्हारे पर्स से निखरा आए? हे मोरी अम्मा, हम झूठ नहीं बोलित है, या हमरे परस में कसक आवा कसक नहीं, या हम सबे नहीं जानित। हम तो तिनका भर जनबे नहीं करित, खाली भौजी हरी हमें दिखाई या गहना, लेकिन कि हम या नहीं जानिन हमरे परस में कसक आवा। या गहना गीठी तुम्हारे बेगी में भूत परियत धई गए हैं, यही कहा चाहत हूँ? हमरे घर में भूत परियत बसा, भूत परियत धई गए, तुम नहीं धरी तो अब पाठ पढ़ाबू अम्मा का। अच्छा लिया, अपन अपन गहना गीठी संभारा। अब सासू अम्मा देख लिहू ना अपने बिटिया का, अपने बिटिया का देख लिहू, आखिर वही के बियगी में निकरा। अब आँखी से तो हमें यही दिखाता है, हमरे बिटिया के बियग से निकरा। अब वो तो भगवान ही जाने बियगी में कसक आवा। हे मोर अम्मा, हे मोर भौजी, छोटकई भौजी, बड़कई भौजी, हम सच्चे बोलित है, ये गहना गीठी हमरे बियगी में कसक आवा, हमका तिनको भय पता नहीं है। अब इतना झूठ बोले के जरूरत नहीं है, हम जान गई तुम कैसे यहाँ। हे बहिनी जीजी लोग, देखत यहाँ, देखत यहाँ हमरे मायके में हमरे साथे कौन ती ना हुअत है। आखिर बतावल यही रास्ता बचे रहा है हमार अपमान करे के। देख लिया हमरे भौजी हन का, हमार गहना गीठी अपन अपन हार के सेट दिखाई ही। अब का जनी कसक बहिनी हारी हमरे बियगी परसी माई गवा, हमका तिनका भय नहीं पता है। आज हमें सब जनी चोरी के इल्जाम लगावत यहाँ, लेकिन कि हम चोराई नहीं बहिनी हरियो। हे बहिनी जीजी हरियो, यही तीनों भौजाई ना रहे, नहीं तो बड़ी परेशानी हुअत, मायके आवे के मन नहीं कहते कबो। अब अत्ते समय समझा हमें बहुत दुख है। अब हम पता लगाई तो लगाई कैसे कि कैसे हमरे बियगी में सब गहना आवा। हे बहिनी जीजी हरियो, अब देख लिया ये इतना चोरी के इल्जाम लागा है, हमरे तो समझिन में नहीं आवत है का करी। हमार यही मन कहत है अपने ससुरे चली जाई। हे बहिनी जीजी हरियो, अच्छा बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुई वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ। दूसरा भाग देखा जरूर जाओ, ओहमा हम अपने अपमान के बदला लई के रहबे, हम पता लगाए के रहबे गहना हमरे बेग में आवत आवा कैसे। आखिर हमहू यही घर के बिटिया कबो रहिन है, हमारो यही घर पे अधिकार रहा, का हुआ ससुरे चली गए तो सब अधिकार हमारे छिन गवा। हम अपन अधिकार लई के रहबे, जौन है कि हम पता लगाए के रहबे कि हमरे पर्स में गहना आवा कैसे। तो बहिनी जीजी हरियो देखत जइहें जरूर कई के, कहानी बहुत अच्छी है। आप लोगन से हाथ जोड़ के विनती है, चैनल का सब्सक्राइब कर दीहें, अगला पार्ट देखिहें जल्दी। तब तक के लिए बहिनी जीजी हरियो सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।